अरे साहब, हमें छोड़ दिया, बहुत गरीब मनई है हम, कुछ नाई कहे है। चल साले, जेल में चल साले, बहुत दौड़ाया है पुलिस को। गरीब है, हैं? साले दूसरे के घर में डाका डालता है, कह रहा है कि गरीब है। पता नहीं साले तुमने आज से पहले कितने लोगों के घर में डाका डाला होगा। जनता का पैसा लूट लूट के साले बिल्डिंग बनवाया है, हैं? बंगला बनवाया है। अरे साहब, वो लूट के पैसा ना आऊ, खून पसीना से कमाई के वो बिल्डिंग बनवाए है हम। चल साले जेल में, अभी तू सब बताएगा कहाँ से तू कमाया है इतना रुपया, इतनी चोरी डकैती किया है, सब अभी उगलवाऊंगा तुझे जेल में। हाँ, लाई चला साहब, सारे लाई चल के जेल में यस कूटा, यस कूटा, सारे हाथ गोड़ तूर के रख दिया, चलाई लायक ना रहे। दोबारा सार केहू घर में डाका ना डाले जाई, यस एका कूटा। अरे साहब, छोड़ दिया चुलबुला के बप्पा का, ये कुछ नाई कहे है। या लखा दुलहिन, तू चुप रहा, नाहीं तब्बे तोहरा दुइनो जनी जाबू साथ में बनवरिया के। ज्यादा पैरगी करबू तो। अरे झुन्नी लाल काका, चुलबुला के बप्पा कुछ नाई कहे है, छोड़ दिया उनका। अरे दरोगा साहब, छोड़ दिया हमारे जीजा का, हमारे जीजा कुछ नाई कहे है। साहब, छोड़ दिया हमें, हम गरीब आदमी है, हम कुछ नाई कहे है, केहू घर में चोरी डकैती नाई करे है। साले इतना दिन से हम लोग को घुमा रहा है इधर उधर, आज जाके साले मिला है और बोल रहा है कि चोरी डकैती नहीं किया है। बहुत घुमा लिया बेटा तूने पुलिस को, अब चल जेल में, हवालात में मैं तुझे घुमाता हूँ आज। चल साले, जेल में बंद करके आज तेरे को घुमरी परैया में नीक के खिलाऊंगा। अरे साहब, घुमरी परैया से हमें बहुत डर लागत है, हमरे चक्कर आ जात है, घुमरी परैया वरैया हमें नाहीं खेले के शौक बा। अरे चक्कर नहीं आएगा तेरे को, मैं बढ़िया वाला स्पेशल घुमरी परैया तुझे खिलाऊंगा। चल साले, पहले जेल में तो चल, चलो इसको ले चलो जल्दी। अरे साहब, तो हमरे सब जाई अब? हाँ दरोगा साहब, अब तो मेन मास्टरमाइंड पकड़िन गवा बा, तो अब हमरे सब जाई? साले, अभी नहीं जाना है तुम लोग को कहीं। अभी चल के पहले थाने में अपना स्टेटमेंट लिखवाओ, वहाँ पे दस्तखत करो। हाँ, उसके बाद में तुम लोग की छुट्टी होगी। चलो। अरे मोरी भैया, ई दरोगवा तो सार हमें आज छोड़े ना लागत बा। एका एक दाई मारी देहरन गिराई के, लंगड़िया बजाई के भाई, वहू के बदला सार ई ले। अरे भैया, लागत बा अब हम ना बची पाउब। भाई, भागे के परे इन्हन से बचाई के पुलिसवन से, नाहीं सारे इन्हन ले जाए के जेलिया में हमार कचूमन निकाल लेइहैं। आ ऊपर से ई झुन्नी ललवा सार हमार दुश्मनवा, ई सार और 50 केस बनवाए के हमरे ऊपर लगवाए दे। भाई, भगहिन के परे लागत बा हमें। ए, चलो साले को, इसको ले चलो। जय भद्रकाली कलकत्ता वाली। अरे सार भाग गा, सार भाग गा बनवरिया। ए, पकड़ो साले को, पकड़ो, भागने न पाए। पकड़ो साले को दौड़ा के। सार। अरे भागी ना सारे, पकड़ लेहैं पुलिस, तो बहुत मारिहैं। जय बजरंग बली, तोड़ दे दुश्मन की गली। जय बजरंग बली भगवान, बचा लिया बनवारी पाड़े जान। ए, पकड़ो साले को, पकड़ो, भाग रहा है, भाग रहा है, पकड़ो। अरे भैया हो, सारे पिछवाए लिहे पुलिस वाले। रुक साले रुक, कहाँ तक भागेगा तू? हैं? पुलिस के हाथ से साले बच पाएगा? रुक साले। मटका भगावती है अपने मनसेधू का, रहि जा, तुहूँ अंदर करवाउब। तो का बुढ़ऊ खैया काटू, हमरे चुलबुला के बप्पा का बंद करउबा जेल में। भागा चुलबुला के बप्पा, भागा! और तेज भागा! ए, पकड़ो साले को, पकड़ो, पकड़ो, भागने ना पाए। ए, पकड़ा साहब साले, पकड़ा जल्दी। ए सार केतना भागे, अब्बे सारे उठा के जइहैं तो पकड़ के जवन मार मारा जाए वहीं हगी हगी मारिहैं। रुक साले, रुक, रुक, कहाँ भाग रहा है? अरे, अरे भैया हो, केतना तेज भागी, हमरे तो हाँफ आवे लाग। हाँ, हाँ। लेकिन भैया, बचे के बा तो भगहिन के परे। ए, भद्रकाली। अरे साहब, उ तो सारे बनवरिया, वो जंगलवा परिया भागत बा। पकड़ा साले को दौड़ा के, जंगल में जाए चाहे झाड़ी में जाए, पकड़ो साले को। अरे साहब, अब हम ना दौड़ पाउब। अरे राम हो, हमरे हाँफ आवत बा। अरे साहब, हमें जाए दिया घरे, हमें ना दौड़वावा। हाँ साहब, हमरे नंबर एक बहुत तेज लागी बा, हमें जाए दिया। साले चल रहे हो तुम लोग कि नहीं मेरे साथ? साले जब तक बनवरिया पकड़ नहीं जाएगा तब तक तुम लोग छूटोगे नहीं। अरे साहब, बहुत तेज नंबर एक लागी बा हमरे, छोड़ दिया, जाए दिया। साले अभी तुझे नंबर 1, नंबर 2, नंबर 3 सब करवाऊंगा, चल के जेल में। अरे साहब, जेल में ले चला, चला हम चलत हई बनवरिया के पकड़वाउब। अरे सुखऊ, जितना जल्दी तोहरा सब बनवरिया पकड़वाउबा, उतना जल्दी जाना तुमका फुर्सत मिले। पकड़ा साहब, पकड़ा सारे के दौड़ा के। अरे वो देखिए, वो उस तरफ भाग रहा है साला। अब पकड़ो साले को दौड़ा के, पकड़ो। हे मोरी भैया हो, कहाँ भाग के जाई, कहाँ लुकाई? अरे कुकुरो के नाई पीछे पड़ गया है। अरे मोरी भैया हो, भाग बनवारी भाग। ओ तोरी मेहरारू कैसी तैसी, भगावती यहाँ बनवरिया का। रहिया तुमका बताई थी। अरे ऊपर मटका, 420 केस लगवाउब। पकड़ो साले को, पकड़ो, दौड़ा के पकड़ो साले को। रुक साले, रुक। मेरे भाई हो। जब से सिपाही से, जब से सिपाही से भयन थानेदार हो, कमाई हमर दुगनी होइ गए। घूस मिले जोरदार हो, कमाई हमर जोरदार। इस इलाके में मेरा ट्रांसफर हुआ है, चलो देखता हूँ कैसा इलाका है ये। अरे बड़ी माई हो, भागा। ये कौन है साला भागते हुए आ रहा है? अरे बड़ी माई हो। अरे तो ये सार पुलिस बाबा। अरे जीजा तू? अरे साढ़ू तू? अरे भैया तू? अरे बहिनी तैं? अरे दीदी तो अपन बड़का भैया हो। अरे क्या दीदी बहिनी लगा के रखे हो यहाँ पे? पकड़ो साले को, बनवाइया को। अरे रुको रुको, क्यों दौड़ा रहे हो हमारे जीजा को? ए का भा जीजा, काहे चोरवन के नाईं भागा हा? अरे साढ़ू, एनहन सारे हमें फर्जी केस में फंसावत हैं। फर्जी केस में? हाँ भैया, बचा ले अपने जीजा का, इनके ऊपर फर्जी केस लगाए दे हैं, हैया काटे पुलिस वाले। वो है हमार पटीदरवा जौन बा झुन्नी लावा, वो है हैया काटे रुपया खाए के बे पुलिस वालन का, तब पे पकड़वावत बा। हाँ साढ़ू, हाँ, एनहन सारे हमें फर्जी फंसावत हैं, हम कुछ नाहीं कहे हई। अच्छा, क्या ऐसी बात है? अरे हटाओ तुम, कहाँ से तुम आ गए? ये तुम्हारा इलाका नहीं है, ये अपन का इलाका है। अरे इंस्पेक्टर टकलू, तुम्हारे पास अभी फोन नहीं आया का डीएसपी साहब का? तुम्हारा यहाँ से ट्रांसफर हो चुका है झलियावापुर में, और अब यहाँ पे मेरी पोस्टिंग हुई है। आज से मैं यहाँ का इंचार्ज हूँ। अरे साढ़ू, तब तो जान लिया हमार जान बची गई अब तो। अब आप जाइए झलियावापुर में, अपना देखिए केस, अब ये केस मैं हैंडल करूंगा। ए, लेकिन मेरे पास अभी तो फोन नहीं आया है डीएसपी साहब का। ए इंस्पेक्टर टकलू, यहाँ जंगलवा में तू टहर रहे हो तो यहाँ थोड़ा फोन आएगा। जाओ थाने पे, वहाँ फोन आया है। अरे ये बहुत बड़ा मुजरिम है, इसे छोड़ना मत। अरे वका हमरे ऊपर छोड़ दिया, हम हैंडल कर लियब। अबे सुखवा, ई बनवरिया के सरवा दरोगा बा बे। आहो छेदी काका, लागत तो ऐसे न बा। हाँ दरोगा साहब, पकड़े बनवरिया का? अरे यार झुन्नी लाल, हाँ पकड़ तो लिहा सारे का। ऐ चला सारे क हवालात में बंद करके पिछवाड़ा मारा बेंतै बेंत सारे का। अरे झुन्नी लाल, वो मामला थोड़ी गड़बड़ होइ गवा है। का गड़बड़ होइ गवा मामला हो दरोगा? अरे झुन्नी लाल, वो मेरा ट्रांसफर हो गया है यहाँ से। अरे नए दरोगा साहब आए हैं यहाँ पे। हाँ? अरे तो से का बा, नवा दरोगा साहब हुए तो इनहू क दे दिए दक्षिणा वक्षिणा। लेकिन आज एका बनवरिया सारे क तो पकड़वाए खाइए बा। अरे कतना केस एकरे ऊपर लगवाए दिए सारे कि कभो जिंदगी में सार बहिरे ना आए जेल से। अरे झुन्नी ललाऊ, घूस खाए वाले दरोगा ना हुए हमार साढ़ू, जान्या। साढ़ू? ई तोहार साढ़ू हुए हो बनवारी? हाँ, हमार साढ़ू हुए दरोगा। अब बताई सारे तोहरे सबका, बहुत दौड़ाया सारे बनवारी पांड़े का। अब देखाई तुहे सारे अपन पावर। भैया, ये बुढ़वा, ये बुढ़वा हैया काटा सब षड्यंत्र रचे बा। ये हमरे चुलबुला के बप्पा का फंसाए बा। क्यों रे बुढ़ावा, साले ज्यादा चर्बी चढ़ गई है तेरे को, हैं? ज्यादा पैसा हो गया तेरे? अरे नाही साहब, नाही। साढ़ू, यह इतना ना, हमार जमीन रही, वहाँ पे मड़ई छाए रहन, मड़ई वड़ई हमार गिराए सार वहाँ पे बिल्डिंग बनवावत बा आपन। ए साले बुढ़वा की इतनी दबंगई, का रे हमारे जीजा के जमीनिया हड़पता है तू? साढ़ू एका सारे छोड़े ना, छोड़े ना एका बुढ़वा सारे का। अरे भाग रे सारे सुखवा, नाही त अपने सबका फंसाई दे बनवरिया। ओकरे खिलाफ गवाही दिया गा रहा गा। सार बदला ले जरूर, चल भाग ले, कल्ले में निकल लिया जाए पिछवा से। हाँ चला छेदी काका, आवा कल्ले में निखर चला जाए। ए सुखीलाल, ए छेदी काका, कहाँ तोहरे सब खसका हा कल्ले कल्ले? अरे कहो ना हो बनवारी बेटवा, जात है अपन भैंसिया चरावे। अरे भागत कहाँ है? हमरे खिलाफ साले झूठी गवाही दे रहे हैं। रहि जा सारे, तोहरे सबका जेल करवाई थी। ए बुढ़वा, ओए साले रुक रे, तुम लोग भी कहाँ भाग रहे हो? अरे छेदी काका, अब का होए?